इतना सारे हमारे साथ के लवंडा कुल सारे बियाह होइ गए, हमार बाप सार बुढ़ाइ गया, लेकिन इतना बड़ा होइ गया, जवान होइ गया, हमार जवानी चली जात है। मेहरारू के मजा लेता है ना, मैं सारे के घूम ऐसे बात है, का जानी का कर, उनको सारे चली देखी का कर, चली बियाह हुआ है, बात कराई। कहाँ गा रहे थे? गा रहे हम शंकर जी पे। शंकर जी का करे गए? लौंडी ले घूमत हैं, वो देखे के रहे। हाँ? ये सारे साइकिल गद्दी उद्दी लौंडी ले घुमा घुमा साइकिल ये मार मार देंगे। अगर कहते के लिए बियाह कराए तब तो ना सुनता। बियाह कराए दे भाई, बताओ पहले खेतवा, खेते में काम रहत हो, ओका करे कि नहीं? खेते में काम रहत, हम ना जान, पहले हमार बियाह करावा। सार बियाह बिना सारा पगला ना तू। नहीं, सब देखत था, हमारे साथ के लवंडा सब बियाह होइ गया, तू अबे हमार बियाह नहीं कराया। ठीक है, तार बियाह करवा दे। तुम पिस्टनवा कैसे खराब होई गई? लौंडी बैठा है, मुंह घुमावत रहे। धुआं दे जा पीछे से। धुआं न देता, मोबिल फेंके। एक बार, तब का कहा था? हमार बियाह कराओ, चलो देखवाए, देखे का तो। लड़की देखा है? हाँ। मगर कहा था ना, देखे कौन लड़की बा, चल देख आए क्या? चलता ना। अरे, तो ऐसे चल जा चड्ढी पहन के। कौनो दिक्कत ना, जान न पाई, आई या देखे। चलो ठीक हो, तब तैयार हो लेना इसके। अब तैयार हो ले, ऐसे मुंह चल। चल तब। चलो तब, का कहिए, चलो। लेकिन यार, हमार बहुत कमर दर्द करते यार, हम साइकिल चलाए नहीं पाए। हम मुंह चलाए नहीं पाए, हम माल देखत चला। सारे नहीं के लड़की तहार देखा जाता है, बियाह तहार हो, सुहाग रात तो मनावा, मजा तू लेबा। तहार पतोह है, तोके बने खियाए, ओकर ना जानता है। वैसे पतोह आए तो हम लाइन मारब, जाने रात में। सारे तो कम लाठी के ही मारब तब तो। ठीक बाप, है। बाप, बापे के नहीं आ गया। ठीक है बेटवा, लाइन मारब। हाँ, तो चला साइकिल ला। साइकिल ले ले, चला। साइकिल ला, तू लग चला, तू घर दुआर देखे यार। अबे देखे ना ये हमारा। तब कैसे ना मो जाने? वो मंगरुआ, वो है, मतलब अगुआ है, वो कह रहा, वो चल दे, उसी रात। वो उधर घरे चला, पहले पूछ लेबे, तब चला। चला तब मैं ले चलते, आगे चला, बाहर चला, बाहर ही चल, बैठे गद्दी पे। का यार बेटवा, बता यार, हमार कमर अरे थमन चला, तू बैठे बस रे। चलो बैठे। हाँ भाई बाबू हमारे। चल, अरे अंडली हमें थमावा। चल ताई। पौडली कहाँ ले कई बेटवा? पौडली बड़ो भाई ले के हम पौडली मार हम ना चलाए बाबू यार। हाँ, तू जिन चला बाबू, हम लेके चलते। भाई, हमसे चलो बोले ना यार, तू ले चला, तार बियाह हो तो चलो। चला बैठे तब। बैठी? हाँ, बैठे। बेटवा, आराम चला यार। हाँ, चला बैठे, हाँ। हाँ, मैं समझेंगे, जानता है, रुपया जाए, गिर गया तो। बेटवा? हाँ बाबू। ई मेरी घर बता रहा है यहाँ, तो जगह की वाला था, ओए। चलिए, ये देख ले। चल देखी, चल। मार के जाने। अब चढ़े, चढ़नी बड़ी भारी है। एक काम करा बेटो, पैदल चला, जानता बहुत चढ़ाई है। और साइकिल तू लेके चला बाबू। ना, लेके अरे, हम लवंडा ही जानता है, मत ना, बहुत खराब। का हुआ? वहाँ यार, का हुआ? है ना, सब में मारना चाहिए। चल, साइकिल लेके चल। चल, सारे चल। चल, तेरी बाप की। अरे यार भैया मंगरू, तोहन क्या हेरत रहे यार भैया। ये बतावा, जौन लड़की कह रहा है, हाँ भैया, बतावा। ओके घर कौनी ओर बा? ऐसे जाबा, हाँ। फिर दाहिने मुड़ जाबा, फिर हाँ। बाएं मुड़ जाबा, सीधे जाबा, तब ओकर घर आ जाए। मतलब दाहिने बाएं, फिर हाँ, सीधे? सीधे। और बतावा, जय राम। हाँ, जय राम भैया, जय राम। और बतावा, हाल चाल कैसे बा? हाल चाल बढ़िया बा, अपन बतावा। अरे, मेहरारू तार साहेब के यहाँ कहाँ गरम हो जाने? मेहरारू हमार भले बा, ई बताओ, घामो में कहाँ जा रहा है? उहे जात रहे यार, छोड़ के खेतों में पानी सींचे के रहने। चलो ठीक बा, मौसा हुए हमका जाए चले दिखाई जाए, हमें दिखाई जाए। ना, तू जिन दिखाओ, जाते भाई। एक बियाह करवाओ, हमका दिखाए। कहो बेटवा। हाँ बाबू, बोलो। जैसे अगर दुल्हनी तहार न जमे, तब का करबा? का कहिए, दूसरो देख गया, और का कहिए? हम का लेबै? तू जिन किए, जब तोका पसंद किया, तू हमार बाप आ, पसंद हम लेबै। चलो ठीक है। हाँ। चलो देखा तई जम जात, ठीक है बे। चलो। वैसे बताए रहा हूँ, बहुत बढ़िया लड़की भी। हाँ, तो चलो देखी ना, मुँह पानी में चीन ना पाओगे। चलो ठीक है, चला आवा। और भैया लपेटू, जय राम। जय राम भाई, जय राम, जय राम। और का हाल बा? ठीक हो भाई साहब। बैठे, तू बैठे कुर्सी पर, हमारे साथ नीचे बैठ ले, चले। नहीं, नहीं, तू कम ना बाटा, बैठे, बैठे, बैठे। बैठी? हाँ, बैठे। नहीं, रहे बाबू, तू रहे दे, नहीं बैठा यार, घरे आइए। बैठे, बैठे, तोरे घरे आइए, जानता हमारे साथ खड़ा रहा, तो चले। ये बतावा। बतावा। लड़की वड़की बा तोरे का? हाँ भैया, एक ही बिटिया रही है। सुने बियाह करता हो का? करवाइए तो रहे भैया। हाँ, केहू बताए रहन बियाह करवाइए हैं, तो हम कहे चली देखे आइए लड़कियों का, अपने लड़कियों भी दूँ। हाँ। कैसे पता पाया भैया? ये रहन, एक जने रहन, मैं बता नहीं। का नाम रहा है बाबू? मंगरू, ऐसे कुछ नाम? मंगरू नाम रहा, मंगरू। अच्छा, वो हमार साथी रहा, बहुत पुराना साथी। वही के हैं, तोरे गाँव के हैं। हमारा दोस्त रहन है। तभी बतावा।